चेयरमैन साहब, जय राम जी की। जय राम, जय राम कोटेदार। बैठा कोटेदार। हाँ चेयरमैन साहब, काहे के याद किहा? कोटेदार, एका जनते है, चुनाव में बहुत पैसा खर्चा होत है। हाँ, खर्चा होत है। और हमका आर्टिका गाड़ी लेके है। हाँ। जानता है नहीं? हाँ, जानते हैं। तोका ये बिना बोलाए कि तू हर महीना हमका 50,000 दे। अरे चेयरमैन साहब, केकइ मूड़ काट के हम तोहका 50,000 रुपया देई? देखा भाई कोटेदार, अगर तू न देत हो, हमका साफ बतावा, दूसर कोटा लेके तैयार हो तो कहा तहाँ तोका हम देब। अरे चेयरमैन साहब, अगली बार जौन पहिले चेयरमैन रहेन, 15,000 रुपया उनका देत रहे हैं चेयरमैन साहब। उनका 15 देत रहे? हाँ। भाई, चाहे 15 द्या, चाहे वो, ओसे हमसे मतलब ना, हम जीत के आए ही। पिछले वाले कुछ भी करे हों, ओसे हमसे मतलब नहीं। वो नीक करे हों, बेकार करे हों, उनके काम है। हम जीत के आए ही। ऐसा है चेयरमैन साहब, हाँ। हर कार्ड धारक से 1 यूनिट हम लइ लेब, ओकरे बरे आप कुछ बोलिहैं ना। हम ठीक है, 1 यूनिट के राशन तू लइ लेहा। ठीक है। हम तोहका न बोलब। ठीक है। अगर केहू हमरे लगे शिकायत लेके आवत है, भाई, अच्छा। पब्लिक का शिकायत आए, हाँ सर। 100% आए, हाँ। हम तोहरे लिहे बजाब, तोहका जब बिगड़ब उड़ब, तो ओह समय तोहका इहे कहा कि हाँ, ठीक है, ठीक है, अगली दाएँ पूरा राशन मिले, अगली दाएँ भैया तोहका पूरा राशन दे। ठीक है। यह इतना कहा बस। ठीक है। और बाकी तू हमका कितना देबे? 35,000। 35,000। 35,000 हर महीने देबे ना? हाँ, दे। हाँ भाई, ये कितना ध्यान रखे। ठीक है सर। ठीक है ना? हाँ, ठीक है। जा। चेयरमैन साहब, जय राम जी। जय राम। जाते ही। जा, ध्यान रखे लेकिन। ठीक है सर। हमका आवे के न होए। ठीक है। न संदेश देख। ठीक है। ठीक है, जा। लामा, जय राम। जय राम, जय राम। का रे, हमरे बराबर में कैसे उठे बैठे के तोर हिम्मत परी? जानत रहन हम चेयरमैन ही? हाँ, जानत ही चेयरमैन। तो साले, बेवकूफ। ई बतावा, जब आवत रहे हमरे खिया, हाँ। तो बराबर तो बैठ के खाना वाना खात रहे, सबके बराबर चाय चाय नाश्ता करते रहे, तब तो नहीं कहे कि हम बराबरी कैसे है? अरे गधा, तब चुनाव चलत रहन, चुनाव चलत रहन तो का तबे रहबे? आ तोका 1000 रुपये देत रहे, और मुर्गा दारू देत रहे कि नहीं देत रहे? हाँ, देत रहे। तब तोका नहीं देत रहे? हाँ, देत रहे। ई बतावा, हाँ। जब हम दुनिया भर सबसे दुश्मनिया लइ लीने। पहले सुन ढनगुआ, और दूर से बात कर, हम चेयरमैन हैं, दूर से बात कर। अब बताओ का कहा था? हम सबसे दुश्मनिया लीन है, हाँ। तो ओका नहीं कहे कि काहे बिना दुश्मनी लेता हमरी खाती? ए, दुश्मनी ले तो उसे ओमा का हमसे का मतलब है? ए, तोका रुपये देत रहे, सबके लग जाए के मुर्गा दारू खवात रहे कि नहीं खवात रहे? हाँ। रुपये देत रहे, नहीं देत रहे? हाँ, देत रहे। ओमा कौन एहसान है ढनगू? कौन एहसान है मैं आए? ओके सब एहसान भुला गया। कौन एहसान यार? तोरे साथे हम इतनी दुश्मनी करे, कौनो एहसान नहीं ना। कौनो एहसान नहीं। कौनो एहसान ना ना। अब की 1000 दे, न रहबे, अगली दाएँ 2000 दे, फिर अपन नाक रगड़बे, आ तू न रगड़बे तो हाँ बा, दूसरा तो हमरे साथे आए। अई बताओ, हमका कॉलोनी कहे रहा हाँ। कि हम तोका कॉलोनिया देबे। हाँ। ओकर रंगैया के जौन एक कॉलोनी दे दिया होगा। हाँ, जो और हम तोरे साथे घूमत रहे, हमका ना दे पाया। देखा, रंगैया भले हमारा विरोधी रहा, हाँ। ओसी नहीं मतलब है। हाँ। रंगैया विरोधी रहा ने, तोका उस समय कहत रहे कि 20,000 दे दिया, तो कहत रहे कि नहीं कहत रहे? हाँ, कहत रहे। तो 20,000 नहीं दिया, वो 30,000 दीसे। हाँ। तोका काम करवा दीन है। तो जे तोका रुपया दे दे, ओका ज्यादा काम करवा दे। अरे यार, चेयरमैन ही, खर्चा के ही, रुपया खर्चा के ही, झूरे तो लड़के नहीं आए ही। अब की आया? कहाँ गाँव में? ए ढनगुआ, ऊंची आवाज में बात जिन करा, हाँ। समझा नहीं समझा। अब की 1000 रोज देत रहे ना? हाँ। देत रहे ना? हाँ, हाँ। मुर्गा देत रहे ना? हाँ। अब की 2000 दे, बकरा दे, तू न रहबे, तोहार बाप रहे, तोहार भा रहे, अच्छे अच्छे नाक रगड़िहैं, हमरे पीछे पीछे हमका वो दौड़िहैं, वोट देइहैं। जा तू जौन उखाड़ा तू उखाड़ ले यार। चला ठीक है, आया। हाँ, जा। कहो। हाँ। चलते आज ओकरे ढकेलुआ खिया। हाँ। निकासन है, घूम आई। चलो घूम आओ। चलाओ चली। चलो।